नहाई धोई लिहन, लाओ कपड़वा अपन सड़िया धोई के ले जाई फैलाई देई। अरे, अरे, सासू अम्मा, ई का करत बाटियो? काहे मटका, देखात नाई बाटे, अपन साड़ी कचारत हई। अरे सासू अम्मा, तुहे कौन जरूरी बाटे अपन साड़ी कचारे का? हमरे सबके आछत हैं, दू दू ठो तोरे पतुआ हईं, आ तू साड़ी कचारत बाटियो। उठा, उठा सासू अम्मा, उठा। कौनो जरूरत नाई बाटे हमार साड़ी कपड़ा कचारे का। तो लोग के तहत हमरी से लुल्ल होई गा बाटे। साफ सुथरा कपड़ा हमार धोइबे नाई करती। रह जाओ, हम धोई लेब अपन कपड़ा। जा यहाँ से भागा। अरे सासू अम्मा, उठा, उठा, हम धोइत है। खूब बढ़िया का कचार के धोएब, लक लकाई के, साबुन लगाई के। उठा अम्मा, उठाओ। हट के चली जा मटका, नहीं तब पिछाड़ी हाथ मारब ना, अब जान ढिमलाबू ढेला अस। ए अम्मा, इतना देर तक पानी में ना बैठा, नहीं सर्दी जुकाम होई जाई। अम्मा उठा, हम धोई ली कपड़ा, फिर चलो तोहरे हथवा गोड़वा में तेल वेल लगाई दी, बार बार झाड़ दी, आ छोटकी से कह दी कि खाना ना ले आवे के तोहार खाए वाई ले। अम्मा आराम करा, उठाओ। जब नाई मनबू मटका, तो लिया धो, लेकिन अगर साफ नाई रही ना, तो वही मुँह पे मारब का जान लिहो। अरे अम्मा, साफ से धोई, साफ से एकदम चिक्कन का है, उठाओ। हमरे रहत सासू अम्मा काम करें, आपन कपड़ा लत्ता धोवे, ऐसे होई सकत है? बिल्कुल नहीं। अपने सासू अम्मा के हम कौनो काम नहीं करे दिया भाई। हाँ, नोखे में हमारे एक ठो सासू अम्मा हई। हम तो अपने दोनों लदभेसरी पतोहियन से परेशान होई गा हई। हाँ, जब से हमार बिटिया चली गई बियाह थवाई के, तब से हम अकियल होई गा ना अकियल। क्या पूछत नाई बाटे हम, दोनों पतुआ हई, अपने में मगन रहत ही। बिटिया हमार रही मुँहे ताके, टाइम से खाना, पानी, नहाना, धोना, कुल हमार बच्चा करत रही। मोटाई के लाल गाजर भय रहन, लेकिन जब से हमार बिटिया चली गई, तब से सुखाए के लकड़ी होई गा हई। कचार दिहन, अब खंगार के ले चली फैलाई दे, फिर ओकरे बाद में सासू अम्मा के गोड़े हाथे मुड़े उड़े में तेल लगाई के बार बार झार दे। ए दखिनहा, छोटका हो, अम्मा के तरोइया में ना तेलवा लगाए के ऐसे मसल दियो, मसल, रगड़ दियो, जानो अम्मा के सर्दी ना हुआ है। हाँ, हाँ, बड़की जिज्जी, लगाई दी था अम्मा के तरोइया में तेल। हाँ, नहीं तो अम्मा के सर्दी होई जाई ना, तो परेशान होई जाई है हमार सासू अम्मा। हरिया दादा जाए, बड़ी महगर बनी बाटू सब जनी। हाँ, देखावा करत बाटी नौटंकी। नाई सासू अम्मा, हमरे सब कौनो देखावा और नौटंकी नाई करत हई। सासू अम्मा हमरे महतारी नाई, लेकिन हम तुही का अपन महतारी के रूप में पाए हई, और तुही का हम अपन महतारी समझीला। अपने जनवा से बढ़ के हम तुहे मानीला। तो रहे दो मटका, ज्यादा कथा ना सुनाओ, जानी थे कितना महाती हो, कितना मानत हो। छोड़ा, घुटैया गोड़वा हमार, रगड़े जात बाटी, तूर देबू का हथवा गोड़वा हमार। अच्छा सासू अम्मा, तेज तेज नाई रगड़ब, धीरे धीरे रगड़ दी थे। तुहा दर्द हुआ त बाटे, हैं? बताओ चाही ना सासू अम्मा, तब दर्द हुआ त बा, धीरे धीरे रगड़ब, धीरे धीरे रगड़ब सासू अम्मा। ला हम सार दी तेलवा लगाई के। गुस्साओ ना अम्मा, गुस्साओ ना। अम्मा के बार तो बांध के चोटी लगाई दी है। सासू अम्मा, जाई थे हम खाना ले आई थे तहार खाए का। आ तहरे मन पसंद के आज खाना बनाए है। तुम्हें बहुत अच्छा लागत है ना निमोना भात, तो हमहू और देवरान जेठान मिलके ना खूब रची के चटक के निमोना बनाए है, लेके आई था अम्मा। हे बड़की जीजी, खूब लाल के एकदम दही जमा बाटे। बड़की जीजी हो, उहो ले आए अम्मा खाती खाई ली है। हाँ, हाँ, झिन्नन का बिटिया, मंगाई दे दही खाई गई, मर जाई ही ठंडी, हम दही खावत बाटी, हमें दिया खाओ। अरे सासू अम्मा, नहीं खाबू दही, नहीं खाबू? अच्छा ना खाओ। बड़की जीजी, ना लाओ दही, खाली निमोना भात ले आओ, ले आओ जीजी, जाओ। ठीक है सासू अम्मा, खाली बस निमोना भात लेके आई था। ये सासू अम्मा, और का खाए के मन कहत बाटे, तो बताए दे, संझा कू बनाए डारी। करे, देवरान जेठान मिलके हमें कहूँ मारे वाली तो नाई है, हैं? मरबे है का हमें? तब्बे तूने मिली पूछते है कि का खाबू अम्मा, का मन कहत बाटे। अरे सासू अम्मा, मरे तोहार दुश्मन, हम तुहे कुछ ना हुआ दिया बाय। अपने मन में ई कुल ना लेके आओ, हमने बहुत मोहाई थे देवरान जेठान तुहे। अम्मा, हम ले आयन खनवा। देखी ना, अम्मा का मुड़वा दबावत रहा, अम्मा खाए लिए। उठो, उठो तो। हाँ, हाँ, जीजी, हम दबाई थे। लियो अम्मा, लियो, लियो, खाओ। अपने हाथवा से खियाई दी अम्मा। नहीं, नहीं, हम खाई लेबै। अरे, ई का बनाए है तुमने? हैं? ई का हुआ है? निमोना, निमोना भात हुआ है अम्मा। ऐसे, ऐसे बनत है निमोना भात? ऐसा लागत बाटे उसिना बाटे उसिना। अरे तुमने दुनो मिली ना हमें मारे चाहत बाटे, मारे, खाए पिए बिना। देह शरीर हमार टूट जात बाटे जब से हमार बिटिया बियाह थवा के अपने घरे चली गए। सुख से हमें खाना नहीं मिलत बा खाए का। अरे सासू अम्मा, अच्छा तो बना बाटे, लड़का कुल खाए खाए स्कूले गए हिन, ना नीक बना हुआ तो उन्होंने कहती नहीं। लड़कवन के तो आदत पड़ी गया बाटे तोहर लोग के हाथ के उसना उसना खाए का, लेकिन बड़ी, खाना पानी सुख से देता नाहीं बाटी खाए का, तू चाही, तू चाही करे बाटी। ए दादा, सासू अम्मा ढकेल दिउ हम्मे। तू मटका, लिया, ले, ले जा अपन उसना खाना, खा। अरे बाप रे दादा। हलवाई लोग का बिटिया खाना बनाए बाटी, ऐसे खाना बनाता है। अरे खाना तो हमार बिटिया बनावत रही, बिटिया, जौन बिना मन के खाई लियो, और जौन मेर खाना के अंगुरी चाट लियो, अंगुरी, इतना स्वादिष्ट खाना बनावत रही। बिटिया खान हमार सेवा पानी केउ कई नाहीं सकत है। अरे बड़की जीजी, ई बूढ़ा के दिमागवा में का चलता है? अपने लोग जतने सोचो कि ऐसन का करी जैसे बूढ़ा खुश रहे, ई तो कुल उल्टा होइ जाता, बूढ़ा तो खुश नहीं होती। अरे दखिनहा, अब हम का बताई, हमार तो अँखिया पूरा जल गा, पूरा लाल होइ गा, बहुत बात बाटे। इतना रचि के सीली पे मसाला पीस के निमोना भात बनाएन, कहती अच्छा नहीं बना बाटे। अब कौन मेर बनाई? एक हफ्ता बाद। अरे बहिनिया, अब का बताई, दोनों पतोहिए हमार निकम्मी हई, तनिको हम्मे नाहीं समझती, सेवा पानी का करिहें हमार, कुछ नाहीं। अरे तू नसीबदार रह्यू जौन तुहें नीक पतोह मिल गए, भले एक ठू बात का, हमरे दुई ठू हई, दोनों गोहगोड़न हई। अरे दीदी, अब घर के बुराई बतुआई ना तो यह होई कि बुराई करत बाटिन, लेकिन का करी, बर्दाश्त तो नाहीं होत है। अरे दोनों पतोहिए हमें सोचत ही कि कब बुढ़िया मरे और कब हमें राजपाट मिल जाए, भतरा काटिन का। हाँ, अरे सुख से खाए पिए के नाहीं दियत ही। और का का बताई दीदी, हाँ, और का बताई पतोहन का गुण हम अपने। जानी बहुत हम कच्चा होइ गा है, बहुत परेशान होइ गा है। हाँ, बिटिया हमार जब से गा है तब से हमें सुतारे खा पानी नाहीं मिला था खाए का, और का बताई। सासू अम्मा। अरे दादा रे, ई मोटकी कहाँ से फाट परिस? ए दीदी, चल रखी था ना, बाद में करबे, हाँ? ए अम्मा हे, का महानी मोटका, का अम्मा अम्मा किए बाटू का? ए अम्मा, तहार बेटवा ना तीन ठो साड़ी लेके आ रहीन, तो दखिनहा के तो देखाई दियन, पसंद कई के वो अपन ले ली, अब दुई ठो बाटे, अम्मा मिसिया आप पसंद कई लो जौन आपके लिए का बाटे, ओकरे बाद हम ले लेबै। देखो अम्मा, ये दुई ठो बाटे, जौन आपका लागे अच्छा तौन ले लिया। देखो अम्मा, कौन नीक लागत बाटे, नीलका लेबू कि ललका? मोटका ना, भैंसिया, छूटा छाटा साड़ी हम्मे लइके आए बाटू दियावे। अरे, ई कुल पहिले का साड़ी हुए, धरे रहा होबू, पहिने का मन नाहीं रहा होबू, सोचे होबू, ये बुढ़िया के ला चिपकाई देई। अरे, नाहीं सासू अम्मा, ई कुल नया fresh sari हुए, जौन लइके आई ना, उहे हुए। हम कौनो अदली बदली साड़ी नाहीं किए है, पुरान चुरान का है। अरे चला मटकाऊ, हमें पढ़ावत बाटू। बेटवा जौन लइके आए हुए साड़ी, ओका बक्सा में धइ उठा हुई। उ नैहरे जाई तोहरे माई या फिर भौजी खाती। हमें लइके आए बाटू छूटा छाटा साड़ी दियावे, हैं? हम यही लायक रहि गए, अब तो लोग के छूटा छाटा हम साड़ी पहिनी। हाँ, हाँ, अरे, अम्मा, ई कैसन बात करत बाटू? ई ऐसन कोनो बात नाहीं है, कोनो छूटा छाटा साड़ी नाहीं हुए, एकदम fresh sari हुए जौन तोहर बेटवा लइके आहिन। अम्मा हो, जौन तुम्हें नीक लागे तू लइ लियाओ। रख लियो मटकाऊ, रख लियो, ले जाओ अपने माई के पहिनाई दिहु, अपने भौजी के पहिनाई दिहु, हमें का करबू पहिनाई के? कुल नैहरे पठौते हु, इहो पठाई दियो, हैं? आए बाटू छूत छड़ावे, पुरान चुरान साड़ी लेके हमें आए बाटू दियावे छूत छड़ावे, आए बाटू मटकाऊ। हट के चली जा, चली जा हमरे नजरिया से। आए बाटी हमें छूटा छाटा साड़ी पहिनावे। अरे वैसे नीक नीक हमार बिटिया हमें दिया थी, हम पहिनाता है। अब जइबो कराती ही, ठीक है? अब चली जाई ना तब हथवा हमरे लिए रही अब मार बिटिया। तू इनके लोग ही हमार कदरे ना करती। अम्मा, ए सासू अम्मा, अब तू का महान बाटियो? अम्मा हो, तार छोट बेटवा ना बाजारे से पियाजी का पकौड़ी चटनी के साथे भेजे हैं, तो लियो अम्मा खाई लियो। अच्छा, अब जूठ कूठ बचा खुचा हमें लइका आए बाटू पियाजी पकौड़ी खियावे, जानो हमरे छाला निकल जाए मुंह में, हम कुछ खाए ना पी पाई और मर जाई, है ना? अरे नाई अम्मा, इहे भेजौते ही तुरंते हम निकाल के प्लेट में लइके आउते हई, कौनो जूठ कूठ नाई बाटा है। हाँ, हाँ, जानी था, तो लोग का कितना आदत नीक बाटा है। पहले मसक लिए होबू, जुठार दिए होबू, ओकरे बाद लइके आए ऊपर से कहे, हम ना खावे केहू जूठा कूठा, ठीक है? अरे अम्मा, तहार कसम, हम कौनो जूठा उठा नाई किए ही, एक्को नाई खाए ही अम्मा, तुरंते ये निकाल के आपके लगे ही लइका आउते हई। हाँ, खाई लो हमार कसम, तोहरे दोनों देवरान जेठान तो चाहते बाटियो बुढ़िया कम मरे, खाई लो झूठ मूठ हमार कसम, मर वराई जाई, ये तो चाहत बाटियो। जनी का छूटा छाटा हम कपड़ा लत्ता पहिनी, आ ये जनी का झूठ मूठ खाई, बस ये कुल हमरे जिंदगी में बाकी रहा। कौनो तो इज्जतिये नाई बा हमारी घर में। अब जहाँ इज्जत नाई, वहाँ हम रहबो ना करब। हम जाइत अपने बिटिया किहाँ। हाँ, हम जाइत अपने बिटिया किहाँ, वहीं बैठ के खाबे। हाँ, अरे सासू अम्मा, ई का कहत बाटू? बिटिया किहाँ जाबू? ऐसा ना करो, ऐसा ना करो सासू अम्मा। ऐसा ना करी तो का करी? तो लोग के बचा कुचा जूठ कूठ खाई, हैं? उतारल कपड़ा पहिनी, ये कुल रहि गा बाटे हमरे जिंदगी में। जाइत हम अपने बिटिया किहाँ, खूब इज्जत भाव हमार बिटिया दमाद हमें दी है। बैठ के खाबे वहीं बैठ के, जौन मन करी तौन, नीक नीक खाना। अरे सासू अम्मा रुको। जाइत है, जाइत अपने बिटिया किहाँ, देखावा मुँह। हमार बिटिया दमाद इतना इज्जत भाव हमें दिया थी कि का बताई। बिटिया दमाद हमार हमें हाथे पे लिए रही, हाथे पे। जौन मुँह माँगब, तौन खाबे और पीबे और रहबे अच्छे से। कम से कम इन्हन के बचा कुचा खाए पिए तो नाहीं मिली, हैं? पहिना उतारा हमें कपड़ा तो नाहीं मिली पहिने के। हमार बिटिया नया नया हमार दमाद लाए लाए खरीद खरीद हमें दी हैं। अरे सासू अम्मा, अरे सासू अम्मा, ऐसे ना करो, कहूँ ना जाओ सासू अम्मा हमन के छोड़ के। हट के चली जाओ, चली जाओ हट के सब जनी हमरे आगे से, हम जाबे, हमें केहू रोक नाहीं सकत है। ए अम्मा, ऐसे ना जा, दुआरवा सून होइ जाई, तोहरे बिना आंगन सूना बाटे, दुआर सूना बाटे, हमरे सब सूनी है तोहरे बिना, ना जाओ सासू अम्मा, ना जाओ। ए हटाओ, हमरे बिना अंगना दुआर सूना बाटे। अरे फैल के रहिउ, फैल के, हम ना रहब तौ। केहू बोले वाला नाहीं रही, केहू डांटे वाला नाहीं रही, तो लोग के जूठ कूट केहू नाहीं खाए वाला रही, है ना? ई नाते रोकत हिउ। अम्मा छोड़ो, छोड़ो बेगवा छोड़ो, उतारो, हम कहूँ नाहीं जाए दियब, हम कहूँ नाहीं जाए दियब सासू अम्मा तुहे। हट, मोटकी नहीं का, हट हमरे आगे से। नाहीं सासू अम्मा, हम नाहीं जाए दियब तुहे, हम ना जाए दियब। सासू अम्मा। फलाने का नानी लोग, हम्मे रोकत बाटी आपन जूठा कूठा खियावे के नाते। अरे सासू अम्मा, रुक जाओ, रुक जाओ अम्मा। जल्दी से पूरा झाड़ू लगाई दी, ओकरे बाद चली मालिक और मलकिन खातिर चाय नाश्ता बनाई दी। हाँ, पहुँच गएन बिटिया किहाँ। अरे बिटियावा दंदा तो हमार बड़ा गजब घर बनवाए बाटिन, बड़ा स्टैंडर्ड बाटे, वीआईपी एकदम से। अरे, ई के अगवा खड़ा होई गए? बड़ा घर देखते नाई कि कटोरा लइके पहुँच जातिन भीख माँगे। अरे, आगे जाओ, आगे, छुट्टा नाई बाटे अबहिन, चलो, चलो, आगे जाओ। अरे, के हो भैया, जौन हमें नाई पहचानत बाटे? हम कौनो माँगे वाँगे वाली नाई होई। अच्छा, तब के हो? महारानी हो का? अरे, हमरे बिटिया दमाद के घर हुए, के हो तू, कौन मेर बोलत बाटे? अरे, आप मालकिन के अम्मा हो? अरे माता जी, गलती होई गा हमसे पहचाने में। अरे रामू, झाड़ू ही लगावत रहबो कि नाश्ता पानी भी मिली? हाँ, हाँ, मालकिन, हम ही लागे जाई था, नाश्ता पानी बनाई था। देखो, आपका अम्मा आई हैं जानो। अरे अम्मा, ते कब आए? अरे बिटिया, अबहिन ये 2 मिनट हुआ त बाटे आयन है। अरे रामू, ऐसे मुँह बाय के काहे खड़ा बाटे? जल्दी से जाओ, हमरे अम्मा खातिर चाय नाश्ता को लेके आओ, पानी पत्ता, जाओ। हाँ, हाँ, मालकिन, जाई था। और बताओ अम्मा, का हाल चाल बाटे? तार तबीयत ठीक है ना? हाँ बिटिया, तार तबीयत हमार ठीक है। और दोनों भौजी कैसन ही? ठीक ठाक है दोनों भौजी तहार, ठीक नहीं रही उनके दोनों जनी। अरे मैं बहुत परेशान करत ही बिटिया उन्होंने दोनों मिली। जब से तार शादी ब्याह भा है तब से हम पेट भर खाना नाहीं खानू घर में, खानवे नाहीं नीक बनौती, जानबूझ के कुल नाहीं नीक बनौती। चाहत ही बिटिया दोनों मिली कि हम मरवराई जाई जल्दी से। उनके दोनों जन के चाहे से तू मरवराई जाबू अम्मा? अरे बिटिया बहुत परेशान करत ही, ये कहना नहीं मनती ना कौनो हमार इज्जत बाटे उ घर में। ई नाते हम जीव के कचाने चली आयन। अब तोहरे किहाँ सालों साल रहब, जब तक हमार मन करी तब तक बिटिया। अरे अम्मा, तमहा का इतना हिचकिचात बाटे? रहो, जैसे हमार घर वैसे तोहर घर, काहे नहीं? जितना मन कहे उतना दिन रहो अम्मा। अरे मलकिन, का करत हो यहाँ? ए जी, देखो हमार अम्मा, तहार सासू अम्मा आई ही। सासू अम्मा प्रणाम। खुश रहो, खुश रहो बचवा, खुश रहो। अरे बूढ़ा तो बड़ा भारी सारी बैग वैग लेके आए हैं। अरे तो मलकिन, अपने अम्मा का चाय पानी नाश्ता वास्ता कराइबू कि बैठाए देउ खाली? ए जी, रामू के बोलेन है चाय नाश्ता बनाई के लेके आवे के लिए, बनावते होइहैं, लेके आवते होइहैं। अच्छा ठीक है मलकिन। ए मलकिन, तनी एहरिया ना आओ तो, तुसे कुछ बात करे खाए। का भौजी? कैसन इतना भारी भरकम बैग वैग सैग लेके आए बाटी तहार अम्मा, हैं? ए जी, अब का बताई, हमार दोनों भौजइया हमरे अम्मा के बड़ी गत करत बाटी, खाना पानी नहीं टाइम से देती और परेशान बहुत करत ही। ई नाते अम्मा हमार आए बाटी यहाँ पे रही जौली को कर मन करी तौली के साल 6 महीना। का कहत बाटियो? साल 6 महीना तहार अम्मा यहाँ पे रहिहैं? मने हमरो कोनो इज्जत आबरू हुआ बाय कि नाहीं बाय? हैं? गाँव मोहल्ला में हमार बड़ा नाम बा, बहुत इज्जत बाटे। मलकिन, तहार अम्मा यहाँ रहिहैं तो कितना बड़ा बेइज्जती होई कि इनका कैसन ससुरार वाले हैं जो ना इनके सास यहीं आके बैठी हैं, इनके सरवे कुल नाई लायकदार हैं का? नहीं, नहीं, अपने अम्मा का एक आध दो दिन में ना भेज दिहु, भेज, यहाँ ना रखियो। अरे जी, ई कैसन बात करत बाटियो? हम कैसे अम्मा का एक आध दो दिन में भेज दिया भाई? अरे महतारी हुए, जब तक उनका मन करी तब तक रहिहैं। हम ना भेजब ओजब अपने अम्मा का। काय बाटिन, इनका बेइज्जती हुई। का जहाँ जात बाटियो? और बता अम्मा, का खाबे? का बनवाई खाना पानी? और देख, अपने माई के देखते कैसन हमरे ऊपर रुबियात बाटी। जब इनका माई यहाँ साल खाड़ रह जइहैं ना, तो हमारे इनके में डिवोर्स हो जाई, डिवोर्स। ना, ना, हम इनके माई के यहाँ रहे ना दियबे। एक हफ्ता में ना इनके माई के यहाँ से हम खदियर दिहन, तो हमरो नाम फलाने नहीं। हाँ, हम इनके माई का ना, अपने सासू अम्मा का बहुत अच्छे तरीके से जानित है, कितना ये सीधी हैं, ये कितना ये टेढ़ हैं। इनके दोनों पतोहिए ना एकदम गऊ हैं, गऊ। जौन आइ के बोलत बाटी कि हमार कौनो इज्जत नाई बा, हमारे ऐसे नाई बा, वैसे नाई बा, कुल जानित है कितना इज्जत ये अपने पतोहन का करत बाटी। इन्हें तो सबक सिखा ही के पड़ी, इन्हें ना अपने पतोहन का ना कदर महसूस करा ही के पड़ी। हाँ, अब एक हफ्ते में इन्हें ऐसन कुछ करब ना कि ये भागी जइहैं। अब चल अम्मा, अंदर मा रामू नाश्ता पानी बनावत हिन, चल खाए ले और अंदर आराम कर, चल। हाँ बिटिया, चला। दूसरे दिन। अम्मा, एक ठो और खाए ले रसगुल्लवा। ए नाई बिटिया, ज्यादा मीठा खाब ना त सुअर होइ जाई हमरे। अच्छा, त मलकिन हमार अपने माई के खातिरदारी में लगी हैं, रुकी जाओ। अरे हे मलकिन, हे सुनती हियो? का हो जी, का सुनावे चाहत हो? कहत हई, जौन आपन नौकर रामू नाई हईन, उनके घर से फोन आए रहा, उनके मेहरारू के ना बहुत ज्यादा तबीयत खराब बा, तो एक महीना छुट्टी लेके जातिन अपने घरे। अरे जी, ई का कहत बाटे हो? रामू एक महीना छुट्टी लेके अपने घरे चला जइहैं, त यहाँ बनाई, खियाई, माजी, धोई, काम बूत के करी? उहे तो मलकिन हमरो टेंशन होई गा बा, लेकिन अब छुट्टी नाई देबू तबो तो नाई ठीक है, ओकरे घर में जब परेशानी आई गा बा तो। और का करे ही का बाटे, खाना तू बनाई लिहू, बर्तन तोहार अम्मा माज लिहैं, कपड़ा तू धोई लिहू तो पोछा वह लगाई लिहैं, अब एडजस्ट तो करे ही का पड़ी ना भाई। अरे कैसन बात करत बाटे हो? अम्मा हमार काहे करी? हम हई ना, हम कई लेबै। अरे बिटिया, दामाद भैया सही कहत बाटिन, हमहू तुहू मिलके कई लेबै, टेंशन ना लियाओ। अच्छा सासू अम्मा, तब अपने हाथ से आज खाना बनाए के खियाओ। सुने ही बूढ़ पुरनिया के हाथ से ना खाना बड़ा गजब होत है, तो जौलिक रामू नाई आवत है, तौलिक अपने ही बनाओ खाना पानी दोनों टाइम। अरे माई रे, दोनों टाइम कहत बाटिन, जौलिक इनका नौकर नाई आवत बा, हमें खाना पानी बनावे के पड़ी। का बे सासू अम्मा, का सोचे विचारे लाग्यू? नाई बनैबू का हमरे लिए? अरे, अरे दामाद बाबू, काहे नाई बनाइब? जरूर बनाइब। अब उठो सासू अम्मा, बैठो ना, जा जल्दी से बना डारो, हमरे बड़ा तेज से भूख लागा है। हाँ, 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 ठीक है, ठीक है दामाद बाबू, जाइत है। बिटिया, चल के अपन रसोई घर दिखाई दियो कहाँ बाटे और कहाँ कुल सर सामान बा, उहो बताई दियो। हाँ, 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 अम्मा, चल, ठीक है। अरे सासू अम्मा, अबहिन त ट्रेलर है, आगे आगे देखा हम काव काव करी था तोहरे साथे। दूसरे दिन। चली अंगना अंगना कुल बहार वहार के फिर थोड़े से चाय बनाई दी अम्मा के लिए और अपने लिए। अच्छा, त मलकिन झाड़ू लगावत ही, इनका माई आराम करत बाटी। रुकी जाओ, ना हम खटाई खाए। ए मलकिन, मलकिन। का हो जी? कहत ही मलकिन कि हमार एक ठो फाइल नहीं मिलत बाटे, तनी हेर के दे देती हूँ। कैसन फाइल? ए मलकिन, ऑफिस का फाइल हो, बहुत अर्जेंट बाटे और मिलत नहीं बा। देखो अपने कमरा में कहूँ बा का, हरियर हरियर फैलिया बाटे। जाओ तो हेरो तो, जल्दी से जाओ। अच्छा ठीक है बाटे। सासू अम्मा, ए सासू अम्मा। हाँ भैया, का भाई? कहत है ना सासू अम्मा, अंगना अंगना देखो कितना कुल गंदा भय बाटे। एक काम करो ना सासू अम्मा, पूरा झाड़ू लगाई के और गोबर से कुल लीप डारो तो सासू अम्मा। उ का है ना, तोहर बिटिया कई लेती, लेकिन उनके थोड़ा तबीयत खराब होई गई, तो हम कहेन तू आराम कर लो, तोहर अम्मा हई कह डरी हैं, तो कह देबू ना सासू अम्मा। ई तो दंदा हमार निहायते एकदम से कट करिया ची बाटे। हमें जैसे जवान जट्ठा समझे बाय, कितना काम करवावत बाटे, कितना काम करवावत बाय, खाना पानी झाड़ू पोछा कुल करवावत बा हमसे। सासू अम्मा, लगैबू झड़ुइया कि नाई? हाँ, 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 भैया लगाई था, लगाई दी था झड़ुइया, गोबरा से लीपू दी था। हाँ सासू अम्मा, गोबरा से लीप ऊप के ना, आ सुनो ना, आज खाने में मेथौरी का सब्जी और उबाल के आलू वाला जोन डाल के बनत है, ओकर सब्जी और भात और दस्ती रोटी और सलाद में गाजर टमाटर कुल काट डारियो और मीठे में खीर। ना सासू अम्मा, इतना बनाई लिहू और गैस पे ना बनायू सासू अम्मा, चूल्हे पे बनाओ आज। अरे मोरे मैया रे, चूल्हे पे कहत बाटे इतना कुल बनावे का। हम अपने घरे रहेन, हमार पतोहिया एक काम नाई करे दियत रही, और यहाँ ऊपर नीचे कुल काम हमें हमार दंदा करवावत बा। बिटिया हमार कुछ नाई बोलत ही कि अम्मा ना कराओ, वो कहत ही अम्मा अच्छा कर डारो, कर डारो। और खा पानी बचा खुचा कुल दियत ही हमें खाए, दोनों परानी कुल ले जाए कमरा में खा लियत ही, जौन बचत है उ लाए के हमें दियत ही बिटिया हमार खाए के। बताओ, जौने बिटिया के ऊपर इतना घमंड किए रहन, जौने दमादे के ऊपर इतना घमंड किए रहन, कुल तूर दीन, हमार घमंडवा चूर कई दीन। सुनियो सासू अम्मा, का बनावे का है? हाँ, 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 बेटवा, सुनेन, सुनेन, आप जाओ, काम वाम करो, जौन करे के बाटे, हम झाड़ू पोछा कई के फिर खाना बनाई दीत है। हाँ, ठीक है सासू अम्मा। जब से हमार पतोह आए रही, कबो हाथे में झाड़ू नाई उठाए रहन। आज बिटिया की यहाँ झाड़ू हमें लगावे के पड़त बाटे, गोबर से लीपे के पड़त बा, चूल्हे पे खाना बनावे के पड़ी। अरे दादा रे, का सोच के आ रहन कि जाबे, बैठ के मेर मेर के खाबे, और 14 चाड़ होई जा मोटाई के। यहाँ तो हमार कुल चर्बिया झार लियत बाटिन, जौन बचा खुचा है। हमार दंदा बड़ा निरा घट्ट बाटे, कोढ़ियावा बड़ा काम करावत है, जितना खवावत नाई है उतना तो निकाल लियत है काम कराई कराई के। 6 दिन बाद। हाय, अरे बाप हो, बड़ा कमरिया पिरात है। अरे बाप हो, अरे दादा, खाना तो बनाई दिहन, चल के थोड़ा सा आराम कर ले आई। अरे मैया हो, आय, अरे बाप हो, जब तो तनी भर कहर दियत रहन, तउन पतोहिया आइडेक्स, नूरा, मिंट, राई के तेल कुल मार कुल पोते पाते लागत रही, सारे मीजे लागत रही। यहाँ तो मारत हिन माई बिटिया दमाद हमें खटाए खटाए के मार डारत हिन। केउ बतिया पुछत्तर नाई बाटे कि सासू अम्मा हो खायू, अम्मा खायू कि नाई खायू। अरे माई हो, बड़ा दर्द बा देहिया में। अब हमें समझ में आवत बा, हमार पतोहिया कितनी नीक है, कितनी अच्छी है, कितना हमें जानत मानत ही, कितना हमार कदर करत ही। हाँ, अब हमरे पतोहन का धीरे धीरे हमें कदर महसूस हुअत बाय। लाओ थोड़ा सा लेट लेई। सासू अम्मा, ए सासू अम्मा। आइगा कोढ़कटवा, आइगा बा कौनो न कौनो काम फुरमाई। का हुआ बेटवा? अरे अम्मा, तू यहाँ बैठी हयू? वो हमार गइया भैंसी मारे भूख के पैं पैं किहे बाटिन। जाओ खेते से बरसीन लइके आवे के बाटे, जाओ काट लाओ तो अम्मा। अरे दामाद बाबू, अबहिन इहे बनावे नाई का आवत हई, तनी पिठिया सोझाए जाए दियो, अब जाब हम ले आई खेते में से बरसीन। बाबू हो, तनी समझाओ। अरे अम्मा, बदिया में आपन पिठिया सही कइ लिहू, और जाए के ले आओ बरसिनिया काट के और बाल के दे दो खाए उन्होंने। नहीं तो भंग भंग किहे बाटिन, अच्छा थोड़ी ना लागत बाय। अपने लोग पेट भर के कस के आपन सूती बैठी और भैंस गोरू हमार भूखा रहा। जाओ अम्मा, जाओ, उठो, उठो, जाओ ले आओ खेतवा में से बरसिनिया, उठो। ठीक है बेटवा, जाइत है। जा बूढ़ा जाओ, तुहें इतना खटाइत है, लेकिन अपने घरे जाए का नाम ना लियत बाटियो। घबराओ ना सासू अम्मा, ऐसे तुहें खटाई वैसे, एक ना एक दिन तो जाबे करबू अपने घरे, अपने पतोहन के कदर तो तुहें समझ में अइबे करी एक ना एक दिन। अरे दादा रे दादा, जब एक हफ्ता 5 दिन और रह जाब ना, तो ई बिटिया दामाद हमें खटाए खटाए के मार डरिहैं मार। भाग जाइत है अपन जान बचाई के अपने घरे, अपने पतोहन के लगे। हमार पतोहिया हमेशा मुँहे ताकत रही हमार कि बुढ़िया का पाई, का खियाई दियाई, का पहिनाई दियाई, कितना सेवा पानी कई दी, हमार अम्मा खुश रहे, ठीक रहे। आ यहाँ नदी काड़ू पानी पुछत ना बाटे केउ हमें। हाँ, एसे अच्छा हमार घरे दुआर बा, हमार पतोहिए हैं। हमरे बिटिया दमदा से तो लाख गुना हमार पतोहिए नीक हैं। हाँ, हम आज के आजे बचली जाब। अब हम भखरे में जाए हमारे बिटिया दमाद के घर। आग लागे धुआं उड़ाए। हाँ बहिनी, नीक चाहे बेकार, आपन अपने घर हुअत है, भले काहे ना आपन बिटिया सगे हुआ है। हाँ, बिटिया दमाद के यहाँ नाई जाए के चाही। हाँ, अरे बाप रे, मार डारिन कुल कराए कराए दादा। ए भैया, दामाद बाबू, हम जाइत है अपने घरे। अरे, बूढ़ा आई गई अपने लाइन पे, ई तो बड़ी खुशी का बात बाटे कि बूढ़ा जात बाटी अपने घरे। भैया हो, बरसिनिया लाई के धई दिया है, आपन काट बाल के खियाई दियो गाय भैंस के, हम जाइत है। अरे काहे सासू अम्मा, तो काहे जात बाटू? हमरे घरा कोनो तकलीफ बा का? नाई, नाई बाबू, तोहरे घरा बड़ा सुख बाटे, हमें जाए के मन नाई कहत है, लेकिन हमरे घरा से फोन आवत बा, हमरे पतोहियन के खराब बा तबियत, अब हम ना जाब तो बेटउए काव कहिहैं, ई नाते भैया हमें जाए के पड़ी, वैसे तोहरे घरा बड़ा सुख बाटे। हाँ। अच्छा सासू अम्मा, जब ऐसन बात बा तो हम नाई रोकब, जाओ। ए बिटियावा से तो मिल लियो अपने। बिटियावा से का मिली, बड़ा जुड़वाई दिया है हमें। हाँ, जाए दो भैया, बाद में मिल लिया बिटिया टिया से। हाँ, फोने बतवाई लिया भाई। अम्मा, का जनी कहाँ चली गई, देखाते नाई बाटी। अरे मलकिन, बहुत लेट कइ दिहू तू तो। तार अम्मा चली गई अपने घरे। का? अम्मा चली गई घरे? बिना हमसे बताए, बिना हमसे मिले? हैं? हाँ मलकिन, वो कहत रही कि उनके पतोहियन के तबियत खराब बाटे, फोन वोन आए रहा का जनी का उनके बेटवन के, तो चली गई, मिलिबो नहीं की, कहे ना कि मिल लियो तू से, तो कहीं कि बाद में मिलियो। अरे अम्मा, ऐसे कैसे चली गई बिना हमसे मिले? कहूँ नाराज वाराज तो नहीं होई गए? काहे, काहे नाराज होइ जइहें? कोनो हमरे से कोनो उन्हें दुख तकलीफ दिया ना जो नाराज होइ जइहें? और देखो मलकिन, तुम्हें ज्यादा तकलीफ होत बा तो एक काम करो, तुहूँ चली जा, जाओ अपने माई संग जा। ए नाई जी, हम तुम्हें छोड़ के कहाँ जाबे? कहूँ ना जाबो अब हम। ठीक है, चलो आज हम रामू लगे फोन लगाई, पूछित है कि आ पइहें कि नहीं आ पइहें, अगर आ जाए तो अच्छी बात है कि नहीं? हाँ ठीक है। हे दखिनहा, आज सासू अम्मा का गए 6 दिन होई गए। ऐसा लागत बाटे कि 6 साल होई गए सासू अम्मा का देखा नाई गए। बड़ा याद आवत बाटे हो छोटका। सही कहत बाटियो जीजी, बड़ा याद आवत बाटे सासू अम्मा का। घर दुआरवा नाई देखत बाटियो, जैसे लागत बा खाई ली हमन के, काटे दौड़त है काटे। सून लागत है सून। बूढ़ पुरनिया घर के दुआरी दहलीज पे बैठा थी ना, तो उ घर के शाने अलगे रहत है। अम्मा जब से गई, तब से पूरा घर के रौनक की जैसे चला गया है। का जनी कब अइहैं सासू अम्मा। दुलहिन, ए बड़की छोटकी, देखत ही जीजी, इतना याद आवत बाटे कि ऐसे अवजिया गूंजत बाटे, जैसे लागत है सासू अम्मा बोलावत हुए हमन के। अरे दखिनैया, हमरो ऐसे कनवा में गूंजत बाटे, तरसत है कनवा सुने खातिर बूढ़ा के अवजिया। हाय रे दादा, इतना कुल याद करत हिन हमें। देखा हमार दुनो पतोहिया बैठी के, कितना मोहात ही हमार दुनो पतोहिया। आज हमें अपने पतोहन के बहुत कदर मालूम पड़ गए, एहसास होई गए हमें कि हमार पतोह कितनी अच्छी है, कितना हमार कदर करत ही, कितना हमें मान सम्मान दिया थी। हे बड़की दुलहिनिया, छोटकी, देखी ऊपरा देख, हम आई गयन। अरे सासू अम्मा, आप आई गयू? हाँ, हाँ, दुलहिन, आई गयन, आई गयन, दुलहिनिया, आई गयन हम। सासू अम्मा, अब हम कहूँ जाए ना देबा तुहें। जनतू नाई कितना याद आवत है तोहार हमरे सबका। पूरा घर दुआर सूना सूना लागत है तोरे बिना। कितना मोहात है तन्ने हमें। तब मने और का सासू अम्मा, बहुत मोहाइत है तुहें। अरे हमार पतोहिए, आओ हमरे गले लग जा, तू ना मिली, आओ, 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 हमें माफ कइ दे रे हमार पतोहिए, माफ कइ दे। तन्हन के हम प्यार मोहब्बत समझी ना पाएन, तन्हन के हम कदर ना किहन कभो। कितना हमें प्यार दुलार दिए, कितना हमें माने जाने, लेकिन हम तन्हन के समझ ना नाई पायन। अरे हमार सासू अम्मा, ए हमार पतोहिया, हमें अपने गलती का एहसास होइगा बाटे, हमें माफ कइ दे। हम अब से तोहन के अपन पतोह नहीं, बिटिया समझ के रखब, बिटिया। हाँ, जैसे तू हमें मानत मोहातू दुनो जनी, वैसे हमहू तुम्हें मानब मोहाब। माफ किहन सासू अम्मा, माफ किहन। हाँ सासू अम्मा, हमहू माफ कइ दिहन तुम्हें। चला, चला तब हम तोहरे लोग खातिर ना आज चाय बनावत है स्पेशल दूधवे वाला, ठीक है? तो लोग बैठा, हम बनाई के लेके आइत है। अरे नाई नाई सासू अम्मा, हमरे सबके रहत तू चाय बनैबू? आप चलो बैठो, आराम करो, अब हम चाय वाय बनाए के लेके आवत है। चलो अम्मा, चलो। छोटका हो, आज ना सरसों भूज डारो और खूब बढ़िया के पीस लियो। हाँ, बुकवा पीस दियो और चलो सासू अम्मा के अच्छे से खूब बढ़िया के मालिश वालिश कइ दिया जाए। हाँ, हाँ, जीजी, चलो। अम्मा, आओ, चलो, अंगनवा में बैठो, खटिया लाग बाटे, हमरे सब चाय पानी नाश्ता कुल लेके आवत है बनाए के। ठीक है दुल्हनिया। देखा, मार मार इन्हन के ढकेल ढकेल हम भाग के गए रहन, तौने पे कुल कितना हमार कदर करत ही, कितना हमें मोहात ही, इतना कुल करे के बावजूद भी कितना मान सम्मान दियत बाटी हमार पतोहिए। अब हम कहूँ नहीं जाबे, कहूँ नहीं जाबे, केहू घरे नहीं जाबे। हमार बिटिया दमाद हमार घमंड तूर दिहिन तूर, हमार ई बेटवा पतोह हमरे लिए सब कुछ है आज के बाद।